सुल्तानपुर और आसपास के इलाकन में आज कई अहम घटनन के चर्चा बा। पखरौली में सफाई कर्मी के बेटवा के संदिग्ध हालत में जानकारी मिली बा। एकरी बाद परिवार भाई गंभीर है, मातम पसरा है। दूसरी तरफ विश्व पर्यावरण दिवस पे जन जागरूकता अभियान, वृक्षारोपण और गोमती कॉरिडोर जैसन विकास योजना के सुल्तानपुर जनपद में शुरुआत हुई है। छात्र संगठन से लइके कांग्रेस कार्यकर्तन तक सड़क पर उतरे हैं विरोध करे। और एकरी बाद प्रशासनिक हलचल बहुत तेज बा, कई जगह ट्रांसफर भवा इधर से उधर। तो हम भैया विस्तार से सुनावे चलते ही, आप सब विस्तार से सुनाएं कि मामला सुल्तानपुर के पखरौली गांव के। शुक्रवार के सवेरे हड़कंप तब मच गया है जब सफाई कर्मी राम किशोर के छोट बेटवा राघवेंद्र के कुछ जानकारी सबका मिली। अब पुलिस पहुंच गए, परिवार चीख पुकार मचा और गांव वाले सब काफी संख्या में जुट गए। तो कोतवाली देहात पुलिस मौके पहुंची, जांच पड़ताल शुरू की। पुलिस के मुताबिक प्रथम जांच होत बाटे और आगे के प्रक्रिया शुरुआत होत बा भैया। क्षेत्राधिकारी लम्हो कहे हैं कि ए पे पूरी तरीके से जांच पड़ताल होए, जौन कुछ मामला निकल के आए, वो पे कार्रवाई होए। विश्व पर्यावरण दिवस पर जन कल्याण और जन जागरूकता अभियान का शुभारंभ है। विश्व पर्यावरण दिवस के अवसर पर सुल्तानपुर में आज दोपहर 2:30 बजे प्रभारी मंत्री गिरीश चंद्र यादव समेकित जन कल्याण और जन जागरूकता अभियान का शुभारंभ किए हैं। ये अभियान 5 जून से 21 जून तक पूरे प्रदेश में चलावा जात बा। अभियान का मकसद सरकार की योजना की जानकारी गांव-गांव और आम जनता तक पहुंचावे का है। कार्यक्रम में पर्यावरण संरक्षण, वृक्षारोपण और स्वच्छता पर विशेष जोर दिया गया है। प्रशासन और भाजपा संगठन तैयारी में जुट गया है और बड़ी संख्या में जनप्रतिनिधि और अधिकारी इस कार्यक्रम में शामिल है। पेपर लीक मुद्दा भाई भैया ठंडा ना होत बाटे। स्टूडेंट फेडरेशन ऑफ इंडिया प्रदर्शन जारी रहा है। सुल्तानपुर कलेक्ट्रेट परिसर में स्टूडेंट फेडरेशन ऑफ इंडिया संगठन के कार्यकर्ता शांतिपूर्ण ढंग से मार्च निकाल के प्रदर्शन किए। ढोल बाजा और बैनर पोस्टर के साथ कार्यकर्तन पेपर लीक के जिम्मेदार मंत्रियन से इस्तीफा मांगे के ताई प्रदर्शनकारी प्रदर्शन करें। मुख्यमंत्री से प्रश्न पत्र लीक मामला में जवाब दे के मांग के हैं। बाद में संगठन प्रशासन का ज्ञापन दे के तैयारी की। सब्जी मंडी व्यापारियन के समर्थन में उतर गए कांग्रेस नेता। शहर के सब्जी मंडी में व्यापारियों को उत्पीड़न और आरोप लगा कांग्रेस नेता सड़क पर उतर गया है। कांग्रेस पदाधिकारी नगर पालिका परिषद पर आरोप लगाए बा कि छोटे व्यापारियन के हटाई के उद्योगपति मित्रन का फायदा पहुंचावे की कोशिश कीन जात बा। नेता कहें कि हजारन परिवार के रोजी रोटी के सवाल बा और व्यापारियन के जबरन हटावे न दीन जाए। मामला बढ़त देख जिलाधिकारी ईओ से वार्ता कई के निर्देश जाहिर के हैं, उचित समाधान का भरोसा दिवाए। गणपत सहाय महाविद्यालय में भव्य वृक्षारोपण के जागरूकता रैली निकाली।